बहिनी, इतना बढ़िया उर्द हमार जामा रहा है, हमार एकदम ये जान लिया, खेते आए तो छाती फाट जात है। इतना बढ़िया सब जामा रहा है, और फरा यक्का ना, ना का जनी केकर नजर लाग गए, एकदम हमार मन कहत हम रोई खेते आए के। देखत हो दुलहिन, ये जान लिया कितना बढ़िया हमार उर्द जामा रहा, यक्का फरा ना है ना घास यसिया, देखत हो सब होई गबा, सब पता ना केकर नजर लाग, हमार वह बुढ़िया नजर लगाए बा और केहू ना। तो नजर झराए लिया। तो इका कैसे लेके जाई नजर झरावे? इका कैसे लेके जाई? राखी लाओ, झराई के छीट दियो। राखी, हाँ? हाँ। अब बहिनी ये जान लिया कि बिहान में के झारत, केहू बढ़िया टोना झारत है? हाँ? केहू तोहरे ओरिया झारत है? नाही पता करो केहू झारत है। हाँ, एक आध बोरिया राखी झरावे के परे ना। थोड़ा झरा लियो और सब मिला लियो। हाँ, थोड़ी झरा के और सब मिला लिया। अच्छा, अब ये जान लिया कि चली रखियो ही, अरे आजकल का जमाना गैसे बनत है, कहूँ रखियो क्या जाई, कहूँ देखी भार वार केहू भार बारत है कि ना। चूल्हा उल्हा पे ना बनत खाना वाना, गैसे बनत है। इतना बढ़िया ये जान लिया कि सब हमार खेत सब ये जान लिया सत्यानाश हो गया। तो माटी झराए लियो, फिर छोड़ दियो। तो मटिया तो ना है ना कहूँ, आजकल सबके पक्का घर बाटे। तो जमीनी खेतवा से ले जाओ। अब यही खेते हम, हाँ, बहुत बढ़िया बताई। यही खेते मा से माटी ले जाई। अब यही खेते में झराई के, लाई के, यहर उहर छितराई दी ना। हाँ। बहुत बढ़िया अकिल दी भाई, ये जान लिया कि इतना बढ़िया अकिल तोहरे खान केहू दे है। हरियरा से देखत हऊ सब ना फुलात बा, ना फरत बा, ये मन कहत काट कूट के। रखौता नहीं, भैंस गाय चरा करत है। हमार मन कहत ये जान लिया काट कूट के नहीं भैंसियन का दई दी खाए लिए। इतना बढ़िया आए रे दैया, देखत है, इतना बढ़िया हमार उर्द एक्कौ ना फरत बा, ना फुलात बा, ना मोटात बा, हम काव करी? एका हमें लागत बा काट के भैंसियन का दिए के परे। कहिया हमार मन कहत गौवा भर में गोहराए दी, सब लावे चराए लिए यहीं में। झराए दियो तो फिर डाल दियो तो फिर रुके। जौने दिन से हमार बुढ़िया लड़ी बा, यह जान लिया करकसा के बा, वही दिन से फुलात उलात रहा, फूलो उलो फुला फुला गिर गिर जात बाटे, एकदम फुलो उलो सब गिर गिर जात बाटे। तू ना आए फिर। तू ना होबे करे। काहे के धारा झगड़ा करत है? आय? गिरावत है। अब्बा मारा जाबो, अब्बा मारा जाबा। देखत है सब जने हमार उर्द सुखाए जात बाटे। तू का करा, ये जान लिया, तू का देखे के ना चाही के टोना लगाई इनके उर्दे में? ना, हम अपने घरे हैं। तू अपने घरे रहे, हाँ? हमरे खेत में के आ रहा टोना लगावे? हमारे घरे बुआ बा। तोरे घरे बुआ बा? का करी, हम बहुत दुखी हो जाते हैं। खेती बाड़ी में मन कहत कि दई दी दूसरे का। अब कुछ बुआ, बुआ ना, यक्का फूल ना लागवा कि ये जान लिया कि कहिया दुई चार पेड़ में लाग जाए, हम तूर के सोहिंदा बनाए ली। अधिया दे दियो। बैठाऊ? अब के धान बैठा लिया, बैठाओ कोई तो। हाँ? अब के बैठाओ कोई, बैठा लिया सही में, हम मजाक ना करत हई। ठीक बा। ठीक बा, बैठा लिया, हंसा ना भाई, पूरा कही था। हमार ये जान लिया खेती से बहुत जियर जी उबियाएगा। बहुत उबियाएगा हमार जी, इतना बढ़िया ये जान लिया कि का। बेनिया परी बा। अरे भाई, बेनिया ना डारन, ये को करे रहन कि जैसे कुछ फर वर जा काट ली, तब बेरन वरन डाली। अब देखत हो कुछ फरते ना, ना बेरन वरन ना डाले वाले के मन कहत बा। डाल लियो बेरनिया, बेरनिया। बेरनिया डाल दियो फिर। बेरनिया डाल दी? हाँ। अब बताओ भैया, हम बेरन डाल दी तो ये खियत बई हैं। तब? देखत हो, इनका अंधियार हम बेरन डाल के इनका दे दी तो ये खियत बई हैं। आजकल का जमाना ये जान लिया बहुत होशियार बा भैया। हम बेरन डाल देबू तो लगा देबे बच जे। तार बूढ़ा टोना ना लगई है। तो रोज अउबू रखावे? हाँ। चला ठीक बा, हम बेरन डाल देब भैया, जान लिया। काल्हि ने देखा था एक जने वहाँ वही मेड़ काट लिया थे आधा, बताओ मेड़न में सब कुछ हुआ था। अरे हम ज्यादा पहिने ले ले हैं बोरिया। तो वही हमको तो कहते और काट लिए, वो वरिया काट लिए, वो वरिया काट लिए, एक बोरिया ना, दो चार बोरिया काटे, जकरा ये जान लिया, जितने रहत है उतने ओका कमी रहत है, बहुत कमी रहत है एकदम। ये नहीं, भैंसे वैसे वाली है, जान लिया, लाए लाए वो कई दिए। रखौतू हइये नहीं, घूमत हू घरे, यही घर से वही घरे। का करी बहिनी, हमार ये जान लिया कि खेतवा वेतवा आवे के ना मना कहत, का करबे करी, ये दुपहरी और घामवा में। सुआ कितना कितना खेते रखा दो, ये चीज में से तो दिना तो सोई थी, काव करी, एकदम ये जान लिया, हमार ले आओ खटिया, एक खेते में बिछा लियो, सो। आज बहुत ये जान लिया, सफलात रही बूढ़ा हमार। आ पानी ना लइ जाए दीन अपने खेते कहीं। आज पैरा काटे के बाद हमरे खेते कहीं लइ गइन। और हमसे कहती, "हे दुल्हनिया, ला पैरवा दइ दे, पैरवा दइ दे।" लइ गइन दुइ चार छह 10 बोझ दिहन, महू भाग आए। अरे दइ दिया, बूढ़ा हुआ है। अरे बूढ़ा हुआ तो बूढ़ा तो समझे के चाही। तोहरे सब भाई लेकिन आग लगाए देबी कि तोहार पतोहिया ऐसे कहत रही ना। नहीं। अब फिर हमारा जियरा नरक मचाए, जैसे घरा जाए, ये जान लिया, कहूँ किंची बतिया सुन ले, नरक मचाए। हम काहे का घर में लड़वाऊ? बहुत ये जान लिया कि हमार बुढ़िया बहुत लड़ाका बाटे, डरी लागत है, और लागत है।